बड़की जिज्जी, तुम जाओ ना, रसोइया छोड़ो, जाए के बाहर के काम देख लो, रसोइया हमरे जिम्मे कइ दियो। हम जौन है यहाँ बनाई वनाई लेबे, बताई दियो का का बनावे के बस। ललका देखो, खाना हमका पकावे दियो, तुम दखिनाही दूनो जाओ, बाहरवा कमवा देख लो, गोरू चउवन के कोयर पाती डाल दियो, और जौन बाहर छितरायल है सर सामान अंदर कइ लो, मौसम कुछ ठीक नाई लागत है। और बादर घेरे आवत है, कहीं ऐसन होई जाए कि पानी वानी तेज ताज से बरस दिहो तो जौन बनत है खाना वाना उहो नाई बन पइहै। ऐसे बढ़िया है तुम दखिनाहा जाओ, अपन बाहर के काम देख लो, हम अपन रसोइया काम अकेले देख लेबे। कहाँ का बनवही खे, अब दाल चावल छोड़ी दीहन, पकत है। जमा के एक सिकहुला रोटी बचा बा, त सोचत है वही के सेक साक लेई, त सब एक बार खाए वही ले, कदुआ काट के भाजी बनाए लेई, बस, और कौनो काम त बचा नहीं। तुम लोग जाओ, अब हमका ना खड़ा खड़ा देखो बस। तो बड़की जिज्जी हम जात है, तुम ठीक है कहत है बड़की जिज्जी, अब हम अपन बाहर के काम दखिनाही जिज्जी के लेके कुल कई लेत है। अम्मा तो घर हइये नाई, पता ना का जनी कहाँ गईन, अबहिन तक अइबे ना किहिन। दखिनाही जिज्जी चलो, हम लोग गोरू चौवा देख लेत हैं, जौन बाहर सामान बिखरा है ओका एक समेट लेत हैं। चलो बड़की जिज्जी, खाना बनावत हिन, बनाई लियो देव। आवा ले भला, हम सुबेरे से उठिके कुल काम कइ ली चुकी। चिकने पे आइन है, कहत हिन बड़की जिज्जी जाओ तुम, हम रसोइया देख लेबे। अब बताओ अब का करे के है? दाल चावल छोड़ दिहन चुरत है, काम और बचा है, कद्दू काट के भाजी बनावे का। अब बताओ हम रोटी सेक देबे, कद्दू काट के भाजी बनाई लेबे, ओकरे बाद तो हमका छुट्टी मिल जाई। इहे जान के ललका आइन, कहिन जा दीदी देख लियो बाहर के काम, हम रसोइया देख लेत हैं। बताओ बहिनी भला, बस सब ही मस्ती करे चाहत है। रची रची भोजना बनैबे, अपने हाथे पिया के खियैबे। रची रची भोजना बनैबे, अपने हाथे पिया के खियैबे। बड़की बहू, ए बड़की बहू, का बनावत हो बच्चा? माँ, अम्मा हो, हम दाल चावल बनावत है, समुआ के रोटी बचा हो के सेक देबे, खाई लियो सब लोग। ये कद्दुआ काट के भाजी बनैबे, और कुछ नहीं बनावत है अम्मा, काहे से कि कौनो सब्जी ही नहीं आज घर है। हो बच्चा, हमारा आज पेट ना सही है, पेट झरत है शाम से, थोड़ा पकौड़ी खाई लिए रहे, जौन बनाए रहू, रोटिया तो हम खइले है नाई रहे। हमार पेट झरत है बच्चा, कोहड़वा खाई लेबे और हमका नुकसान कई जाई। एक काम करो, ये करैलवा बनाई देव काट के, कोहड़वा रहाई देव बनावे के। अम्मा, तोहरा पेट झरत है, तू मत खायो कोहड़वा के सब्जिया, हम बनाई लेत है, काहे से हमका बहुत पसंद है कोहड़ा के सब्जी। कच्चा मसाला पीस के ना बनाई के खाई थे, बहुत निक लागत है हमका अम्मा। तुमका खाती हम करैलवा काट के बनाई देबे। अम्मा का है ना, उ ललकी बोल के गए है कि करैलवा के भरता बनाई दिहु दीदी। अब बताओ तू ही भला, अब हम का करी? भरता करैलवा के बनाई दी कि तोहका काट के भुजिया बनाई के दे दी? हमरा समझ में कुछ नाई आवत है अम्मा, हम का बनाई? हो पतोहिया, जवन हम कहत है उहे करो। करैला काट के भुजिया बनाई लो, रोटी कद्दुआ ना बनाई हो, बस हम इतने कहबे। अम्मा, इतने दिन बाद कद्दू आयस है, हमरा मन कहत है कच्चा मसाला में बनाई के खाए के, तो हम का करी? देखो अम्मा, हम कद्दू के सब्जी बनाई थे, जेके खाए को खाए, जेके ना खाए को ना खाए, हम कुछ नहीं के जानत। हाँ नहीं तो। नहीं पतोहिया, देख ले, कद्दू के सब्जी आज नहीं बनाओ, काहे से कि आज हमरा पेट झरत है, बिहान बनैबी त हमहू खाई लेबे। हमरहू तो मन कहत है कच्चा मसाला में कोहड़ा के सब्जी खाए के। काऊ बताई पतोहिया, तई तो जवन जुलुम करत है। माँ, अगर तोहका खाए के होए तो कुछ मंगाई लो बाजार से, करैलवा के हम भरता बनाई के खाबे, हम बताई देत हैं। आज कौनो सब्जी वब्जी नाई है, नहीं तो बुलाई के ललकी दखिनाही से मंगाई दो बजरिया से। तार काटो, करैलवा के चुपचाप भुजिया बनाई दो हमका, हम कुछ नाई जानत है। तोहका अगर भरता खाए के होए, मंगाई लो बाजार से। तोहरा भतार नाई कमाई के लायस है, बताई देत है। माँ, अगर तुमका खाए के हो तो मंगाई लो, नहीं तो जाओ। कोहड़ा के सब्जी बनी, चाहे पेट झरे, चाहे गांड झरे। खाए के हो तो खाओ, नहीं तो जाओ। ललकी, ये दखिनैया, इधर आओ। अम्मा, का बुलावत हो? बोलो। ई कहाँ मर गईस? बुलाई था एक बार में नाई ओकरा सुनात। पता न का जनी केतना काव कमाती हमेशा रहत है। अरे मोरे दैया रे दैया, आज ऐसन लागत है कि अम्मा बहुते गुस्सान हईन। अरे अम्मा, का बुलावत हो? का इतना जोर जोर से चिल्लात हो कि ऐसन चिल्लात हो कि कनवा के पर्दिये फट जात है, फटहा बांस के तर से। का मुँह बाई के हमेशा दाँत चियार के खड़ी रहत हो? काम करो, हम पैसा देत है, तू दखिनाही जाओ, बाजार से सब्जी लाओ। आज भैंसियो पूछियो। तो बड़ा जुलुम किहिन दखिनाही जिज्जी, हमरहू मन कद्दू का सब्जी कच्चा मसाला में खाए कहत रहा, लेकिन ई बुढ़िया जौन है अपनहै वाली खाली गावै ले, अपने आगे केहू के नाई सुनती। बतावा ले, इनकई पेट झरत का सबकई पेट झरत है? पतोहिया, ललकी दखिनाही, कान खोल के सुनि लेओ, जाए के बढ़िया सब्जी खरीद के लायो, जौन हमका पसंद है, हमरे पसंद से सब्जी बनी है। हम बताई देत है, कद्दू सब्जी आज नाई बनी, तो मतलब आज नाई बनी। ठीक है अम्मा, हम जाए के सब्जी लावत है। बड़की जिज्जी, ठीक है अम्मा, जवन कहत हिन उहे बनाई खियाई देउ बड़की जिज्जी, रहै देउ कहड़वा के सब्जी बनावै के, जवन इनके समझ में आवत तवन खाई। ई नाई कहतिन कि पेट झरत है त दाल चावल दाल रोटी खाई लेई, पता न का इनका सब्जी खाए के पड़ल बाय। बताओ भला, हमरहू मन कहत रहा कि कद्दू के सब्जी आज कच्चा मसाला में बढ़िया से पीस के बन जाए, लहसुन का तड़का लगाई के, लेकिन हमरे बुढ़िया ई नाई कहत हिन कि दाल भात खाई लेई या दाल रोटी, सब्जी खइहैं। एक ओर पेट झरत है, गैस बनल है, ऊपर से सब्जी खइहैं। एनहू के नाई समझ में आवत, चाहे पेट झर जाए चाहे गांड झर जाए, लेकिन इन्हें खइही के रहाला। फुसुर फुसुर करत है ललकी, नाई सुनाई देत है? यह बखत ना हमके और कुछ ना बोले के पड़े, हम बताई देत है। सुबेरे सुबेरे तीनों हमार एकदम कपार खाए रहत हौ, एकदम जीव कचुआई के धई देत हौ। चलो जिज्जी चलो, पता न का जनी कहाँ से बूढ़ा आई गईन, एकदम मारिन बिलम कई के धई दिहिन, कौनो कमौ नाई करे दिहिन। मोटकिनिया, जवन सब्जी लइके अइहैं काट के बनाई दिहे, करेला काट के हम्मा भुजिया बनाई के दे दिहे। हम बताई देत हैं, तोका खाए के होई करेला के भरता, दूसरा दिन मंगाई के बना के खाई लिहे। आज हमरा मन कहत है करेला के भुजिया खाए के, ते एक काम कर, काट के पहिले हमरा खातिर करेला के भुजिया बनाए ले। बताओ भला, हमरा मन कहत रहा करेला के भरता खाए के, कद्दू के कच्चा मसाला पीस के सब्जी खाए के, लेकिन हमरे बुढ़िया का बताई, हमार बुढ़िया अपने आगे अक्कौ नाई सुनत। पेट एक ओर झरत है, ऊपर से सब्जी खाए के, करेला के भुजिया खाए के, ई नाई कि दाल चावल खाए ले या दाल रोटी। दुनिया दाल चावल दाल रोटी खात है पेट झरे पे, हमरे बुढ़िया सब्जी खाई, बताओ भला। बड़की जिज्जी सब्जिया उतरवाई लेओ, अब सब्जी खरीद के आई के पूरा हफ्ता भर चली है, बाजार नाई जाए के पड़ी। सब्जिया उतरवाई लेई, हमार तो जियरा एकदम जुड़वाई दिहिन बूढ़ा आज सुबेरे सुबेरे। संभार के बड़की जिज्जी, संभार के, बहुते वजन है जिज्जी, उहाँ से लावत लावत एकदम हमार कपारो पार फाटी गयल। तार काटियो, पैसा पाई गयो तो कुल सब्जिये खाचा भा खरीद लायो। ललका भतार काटियो, एक दौरा मिर्चा लइके आए हऊ, का पीस के पीबू, का अपने दादा कपारे छपबू? ई बूढ़ा, चुप्पत रहा, बताई देत है, हमरे दादा पे चढ़ियो तो, इहे मिर्चा पीस के ना, ढरका लगाए के तोही के पियाई देबे, बताई देत है। मिर्चवा लाए है खुनवा खूनई के, बताई देत है, जवन ढेर चिल्लात है उ बूढ़ा, खूनब तो, लेकिन तोहे चिखऊ के नाई देबे, जवन एक दौरा तहरे ढेर मिर्चा दिखाई देत है। का खुनबू? खुनी नावा, खुनवा त हमहू के बहुत पसंद है, बहुते हमरहो मन कहत रहा खाए के। इहे एक दिन हमहू कहत रहे कि कहि देई लड़की से खुनवा बनाए नावे, लेकिन का करी, भुलाई जात रहे बच्चा, खुन ढारो बच्चा, खुन ढारो। का बोलियो बूढ़ा, का बोलियो? खुनवा खइबू? बहुत खुनवा खाए वाली भय हऊ। एक बार तो पेट झरत है, ऊपर से खुनवा खइहैं। नाई मिली खुनवा उनवा, बताई देत है। पेट झरत है, ऊपर से खुनवा आए हऊ खाए। हमने के एकदम का छाती पे एकदम मूंग दले जात हऊ। आ, छी। मिर्चा हम मंगाएस है, हमरी बड़की जिज्जी बिहान अइहैं पकौड़ा छाने बदे। अगर तोहका खाए के होए खुनवा, तो मंगाई लेव, हम बताई देत हैं। एमे से एको मिर्चा नाई देहब, बताई देत हैं। भतार काटियो, पैसा हम दिहे। बड़ी आए हऊ अपने जिज्जी के पकौड़ा छान के खियावे वाली। पकौड़ा छान के अपने जिज्जी खियावे के होए, तो अपने पैसा दई के मंगाई लेव, बताई देत हैं। मिर्चा केहू एक्को छुइहो ना, जौन हम कहबे बस उहे बनी, बताई देत हैं। बूढ़ा, पैसवा कहाँ से पायू? हमरा भतरा कमाई के लावत है, टेम्पू चलावत है टेम्पू, तब जाई के पैसवा आवत है। दिन भर मेहनत करत है हमरा भतरा, तू एक जगह बैठ के बस पैसा गिनत हौ, और तोहका काम तो नाय रहि गए। भतार काटियो, हमरा बेटवा, बड़ी आए हो भतार वाली, पैदा हम कई के इतना बड़ा कई दिहे हई, बड़की भतरा वाली आज होई गए हऊ। चुपचाप जवन कहत हई उतने भर करो, चलो यहाँ से, अपना अपना नैहर दाबो, ज्यादा घर के टहल बजात बजात थक गए हो तो हम कई लेबे कुल घर का टहलिया, बताई देत है। बूढ़ा, नैहर दाबो, नैहर चली जइबे ना, जौन आज मुअत हौ, पेट झरत है, गांड झरत है, यही उलट के चली जइबू, बताई देत है। था भतार काटियो, जवन समझ में आवे तवन करो। अब हम कुछ बोलबे नाई, हम बताई देत है। कुछ घर में घटी बढ़ी तो जा जा ले आयो, अब एको पैसा नाई मिली, तब तू सबका समझ में आई कैसे बनाई जात है, कैसे खाई जात है। तरस जातिउ ना जब, जैसे गौवा में के तरसत है ना कि आज गोभी के सब्जी बन जात तो खाई लेत, भाटा के सब्जी बन जात खाई लेत। जब ऐसे तोहनो सबके मोहाल होई जइहै ना, तब समझ में आई भतार काटियो। अब आज से एक चवन्नी नाई देबे। देखत ही भतार काटियो लगन कैसे बनाए बनाए छान छान खात हऊ। ओ देखि ल्या, भला बतावा, कौनो अपने पतोहिन के साथ ऐसन करत है जैसन हमरे बुढ़िया करत है? बतावा भला, जौन ओका कहत है मन में आवत है बनाई के देइत है खात है। अब हमरे लगन के नाई मन कहे कहियो कुछ बनाई के खाई लेई, मना करत ही हमरे बुढ़िया। बतावा भला, अब उन्हीं के पसंद के कुल बनी है, कहियो हमरे सभी अपने मन पसंद के नाई बनाई के खइबे? दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। ये पार्ट 1 है। पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो को देखने के लिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद।